ए सिमरन, सोच लो फिर से, हमरे घर से कदम धरे से पहले फिर से सोच लियो। जब तो एक बार चली गई, तो फिर बदा नाहीं होई घर में घुसे के, इहो बताइ देइत है। हाँ, सोच लिया ना, हमें तोहार जरूरत नाहीं है, हम अकेले जी खाई लेब, जाओ, कौनो बात नाहीं बाटे। अब तू अपने रास्ते, हम अपने रास्ते। ए बहिनी, ऐसा ना करो, केकरे दुई पति पत्नी में झगड़ा नाहीं होत है, सबके होत है बच्ची। ऐसा अपन रिश्ता तोड़ के नाहीं जाए के चाही। ये हमार धिया पतैया, घरे रहो इज्जत आबरू से, जानियो, इज्जत जाए बाद कहूँ इज्जत नाहीं आवत, इहो जान लियो। ए बुढ़ंची, तै ता चुप रहो, तोरे नाते कुल होत है जाने, तही नाहीं नीक है, तही नाहीं। हाँ, तही अपने बेटवा के सिखाए पढ़ाए के अपने हुआ अपने कब्जा में किए है ना, तब आपन बेटवा ले और ई घर ले, हम जाइत है ई घर दुआर और तोर बेटवा छोड़ के, समझे? अम्मा रे, ते रहे दे, रहे दे, ते ना बोल। अरे बाबू, हम तो कुछ कहते तो नाहीं, झूठा दुलहिन हमरे ऊपर आता रोबियात हईन, हम कुछ नाहीं कही, तही सोची थे कि हमार दोनों जौन पतोह बेटवा हईन खुशी खुशी से रहे, लेकिन हमार पतोहिया पता नहीं का हमरे बारे में उल्टा सीधा सोचत ही। या बहिनी, हम कुछ नाहीं सिखाई पढ़ाई थे बहिनी, कौन किरिया खाई ले, हम कुछ नाहीं बेटवा कही थे, तोरे दोनों पराने लड़े झगड़े का करे, हम तो इहो नाहीं जान पाई थे। अब पता नहीं काहे तू गुस्साई के जात हुई, नाते कही थे बच्ची रुक जाओ, ना जाओ, ना जाओ बच्ची, अपन घर के बेइज्जती करावे ना जाओ, कहूँ पठारी ना लागी, लागी तही नैहर ससुररिया में लागी, नैहरों नाहीं पठियारी लागी तोहार। कैसे नाहीं लागी बूढ़ा, कैसे नाहीं लागी? कमाई थे हम रुपया, तो जहाँ रहब तहाँ कमाई के खाब, जानियो। सब हमरे अंगुरी पे नाची, यो जानी लियो। ऐसे नाहीं होत कि केहू पतोह कमाई के लेके आवे, नौकरी चाकरी करे, ओकरे बाद में उनका मर्द मारे। मारे वाला काम नाहीं है, कैसे हमरे ऊपर हाथ उठाइन, इनके जुर्रत कैसे पड़ा कि हमरे ऊपर ये हाथ उठाई दिया है। अरे बहिनी, कहाँ तेज के मारी से ऐसे ठुमकियाई तो है देखे हैं। आ जाए दे बच्ची, सबके मर्दी मर्दा इतना गुस्सा ताड़ में मार देते हैं। इनका बात के लइका या फिर वो कुल बात के पकड़ के नाहीं चलत चाही, जानियो। जाए दे, हटाओ। जब खुशी ढूंढबू तो खुशी मिली, और नफरत ढूंढबू तो नफरतवे रही बहिनी। हाँ तो ना हमें कुछ जुड़े का ना ढुड़ावे का, हमें यहाँ रही के नाहीं है। चली था, टाटा बाय बाय। अरे बाबू ना जाए दे पतोहिया के, मना दना ले, कैसे माफी आफी मांग ले, लेकिन माने नाहीं बाबू तू, आखिर पठाइन दियो का। चली गई हमार पतोहिया। अम्मा रे, ते पतोहिया पतोहिया के आई, लेकिन वो तोका महतारी अपन नाहीं समझती, समझे? चुप रह। जब ओकर आँख खुली तो खुदे बिलगाई, जब खुदे आई दौड़ के यहाँ। हम नाहीं जब अब हम माफी वाफी मांगे, और नाहीं हम बोलाई फोन कई के। जाए नैहरो गला फूलत ही, तब नैहरो वालेन के कामे आई हैं, हमरे तो अब ना आई। अम्मा, ए अम्मा, भैया, भौजी, अरे निकरा बाहर अम्मा, अम्मा हो, ये हमार पुतवा आई गई तू? हाँ अम्मा आई गए। ये हमार पुतवा तू कितनी दुबराई गई, ऐसे तू नाहीं भेजे रहन, खूब 14 चार कई के भेजे रहन, कैसे इतना नीबर दुबर होई गए हमार बच्चा, कैसे होई गए इतना नीबर दुबर? अरे अम्मा, वो गरम सूखे हुआ तो का करे का हम दुबरावे करते हैं। यही से अम्मा कुल छोड़ छाड़ के हम चली आन तोरे लगे। और हमेशा, हमेशा के लिए अब हम वहाँ नाहीं जाबे, हम नाहीं जाब वहाँ। ई का कहते बहिनी? अम्मा रे, वो हमें मारी ते बताओ, का वो कमाता तो का हम नाहीं कमाई थे? हाँ? हम ऐसे मरिए, कैसे उनका हिम्मत पड़ा हमें मारे के? अम्मा गलवा मानी एक तमाचा हीच के, जन कि ना हमार कोनो गलती रहा, ना गलती रहा, हमें झूठे मारी नी। अब हम वो घर में नाहीं जाब अम्मा, हम कब्बो नाहीं जाब घर में, जब हमार मान सम्मान इज्जत ना हुआ, हम नाहीं जाब अम्मा। अरे बहिनी, ऐसे कैसे तू नंदोई जी मार दीन बिन बेजावे का है? हाँ? उम्र तो है ये नाहीं है, कैसे मार दीन, काहे मार दीन? हाँ बहिनी? या भौजी, जैसे हमरे ही, जैसे अम्मा ही, तैसे हमरे ससुइया नंदिया ना ही, ऐसे भर दिया थी हमरे मर्दा का, चढ़ाई दिया थी, वही को के मारे, वो गुस्सा हमरे ऊपर उतारा था दही जरा पुतवा। और जौन केतना रुपया कुल कमातो धमातो हन, कुल दियतो लेतो हन, तब्बो, तब्बो बेरवा हन, वह घर में बेरवा। भौजी, अब हम वह घर में नाहीं जाबे, नाहीं जाबे, भले से तुम्हें बुरा लागी चाहे सही लागी, अब हम यहीं रहबे। हाँ भौजी, हाँ, और ये ना है कि हम कमाई धमाई नाहीं है, हम खर्चो पानी दे भौजी, लेकिन हम यहीं रहबे, हम जाब नाहीं अपने ससुरे नाहीं जाबे हम भौजी। अच्छा बहिनी, चुप हो जा, शांत हो जा। खर्चा पानी के बात नाहीं बहिनी, जिंदगियों के बात है जानू। ऐसे थोड़ी ना जिंदगिया तोहरे खराब हमरे सब हुआई देबे। हमरे चाहे तो बस तू अच्छे से खुशी से तोहरे सबके जिंदगी बढ़िया से बीते। हाँ बहिनी, ई कुल ना सोचो जानू। चलो, अब तो बहिनी आई गई हमार, अब हमें कमाए धमाए का जरूरत नाहीं है। हाँ, बस थिला हम मुफ्त करुवटी काटब, बढ़िया सूतब नींद भर के। बहुत टेंशन फिकर लई बहन, अब हम टेंशन फिकर नाहीं लेबै। अब हमार बहिन चली आई, हमार बहिन पूरा खर्चा पानी देखी घर द्वार का, अब हमें नाहीं चिंता लेके जरूरत है। हाँ बहिनी, चलो, चलो अंदर, हम तो पानी दाना दे, कुछ खा पियो। रोए रोए के मारी अपन हालत खराब कर दी बहिनी। चलो। बिहान 23 तारीख से शुरू हुए वाला है। नहीं अगर पैसा जमा करे उन्हें फीसिया तो ओका एग्जाम में नहीं बैठे दीहैं, तो ओका जमा कर देते जी है। जानत हू कि नौकरी धोकरी से हम हाथ धोए बैठा है। हाँ, आज 15 रोज से कहूँ हमार नौकरी लगते नाई है। और आयु फीस कत्ती मांगे, फीस उस हमरे पास नाई है। और जाओ दीदी से कह दो कि अपन फीस जमा कर दिया झिनकी का स्कूलिया का है। और जब हम नौकरी हमार लग जाए तब हम दे देबे दीदी का। ई कौन बात भई जी? काहे वह जमा करे? वह अपने कत्ती कमाथिन कि तोहरे कत्ती, कि तोहरे लड़कन बच्चन कत्ती? जाओ, हम ना जाबे मांगे वांगे। जाओ, अपने कैसे व्यवस्था कइके जमा कराओ, हम ना जानी था और। जा, अच्छा तू कहबू, जा अब तुरंत जमा कर दे। जा, हम फिर दे नहीं देबे, कहूँ मने ओकर खाए थोड़ी ना लेबे। कह दो हमार बकाया रही करे लगे, कह दो जाए कहे। तो कि नहीं, उठाई डंडवा। हे भैया, बिजली विभाग से फोन आए रहा, कहत रही अगर समय से ना लाइट नहीं जमा भय, लाइट का बिल, तो लाइटिया कहत रही काट देबे आए के। तो भैया जमा कर दो, कैसे व्यवस्था कराए के, नहीं तो जाने तो अनियारे धुनियारे कहाँ रही मिली भैया। एक तो गर्मी है, का होई भैया, कैसे का होई, कुछ समझ में नहीं आवत है। तो भैया जमा कर दो अपन व्यवस्था को बनाए के। मत जानत है ना कि हमार नौकरी नाई बाटे, हमार नौकरी से हमें निकाल दीनी। अब हेरत हमें तो समय लगबे करी नौकरी। तौदी कभी बहिनी के नौकरिया है, तो अपन कह दो, नहीं से जमा कर दिया है। हम थोड़ी ना कही था कि मतलब हम दिया बनाई, हमारे जैसे नौकरिया लग जैते से हम दे दिया भाई, दीदी से कह दियो कि जमा कराई दिया बिजली बिला। अच्छा ठीक है बाबू, कही तो है बहिनी से। या बहिनी? ए अम्मा, कौनो बात नहीं है, हम जमा कर दिए बे। ठीक है हमार बहिनी, सही में तू बहुत ही अच्छी हो हमार बच्ची, तू बहुत ही अच्छी हो। अब वहाँ ना जाए, तो वहाँ जाए के जरूरत नहीं है, अब हमारे सबके लगे रहो। हाँ, वैसे भी बियाह शादी कइके फंस जाए परत है, कौन फायदा है इस बियाह शादी करे जहाँ सुख चैन ना हुए। अभी हमरे लगे रहो बच्ची, हम अकेले हैं, तार बाप नहीं रह गई, और अपन रही हमरे साथे, तू अकेले हो, दोनों जने रहा जाई, सूता बैठा जाई आराम से, ओकरे बाद में हमरे सबके जिंदगी से कटी जाई। कोनो ट्रिन, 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 ट्रिन। हेलो? हाँ बॉस। का कहत हौ? हमें नौकरी से निकालत हौ? वो काहे? कौन गलती किया ना हम? कौन बेजा होई गए? हमरे कामे में कौनो दिक्कत पाया कुछ? काहे आप हमें निकालत हो? दूसरे वाला एम्प्लॉयड आइ गए हैं। अरे ऐसन बात ना करो हमरे साथे। ये जानो कि नौकरिया हमार कुल हुआ है। वैसे हमरे घर के खर्चा चलत, पानी चलत, वैसे हमार खर्चा पानी चलत। हे बॉस, ऐसन ना करो। कटी गए। अब रे बहिनी, का होइगा? अम्मा, हम बॉस नौकरी से निकाल दीन हमेशा हमेशा के लिए। अम्मा, हम का करी अब? हमार खर्चा पानी कैसे चली? अरे बहिनी, का कहत है? कैसे तोरे बॉस तोका निकाल सकत है? ऐसे कैसे हो सकत है? अम्मा, ऐसे होई गए। हम निकाल दीनी, कहीं अब तुम्हें नौकरी पे आवे के जरूरत नहीं है। हम दूसरे एम्प्लॉयड रख लिए हैं। अब का होई अम्मा? ये अब एक ठो रास्ता रहा घर खर्चा चलावे का, अब इहो बंद होई गए। हाँ, अब या दीदी का रहे ना रहे कौन फर्क पड़े वाला है। हाँ, और बोझे बन के रही हैं, ऐसे बढ़िया अपने घरे दुआरे चल जाए हुए ठीक है। अब का करबे करबू का दीदी, जब कौनो काम का ना रह गए तो जा अपने घरे दुआरे जाओ, अपन रहो आराम से, का करे का है। हाँ, जीजा जी तो कमाते हैं, अपन खवैया कमाई का है, तुम्हें का करे का है। हे भैया, ई कैसन बात करत हो? अबे तक हम पैसा रुपया देत रहन तुहे, तो हम नीक बनी रहन। आज हमार नौकरिया खत्म होई गए, तो हम बेकार होई गए भैया। जस तू कहत है, जा भैया, जीजा कमात ही ना, अपन कमा के खवैया, उनके बदौलत है का भैया? ए बहिनी, ओकर ई मतलब ना है कहे का है, ते गलत समझत है। ओकर मतलब है कि जा अपन खुशी खुशी अपन दुनो जने रहो, का झगड़ा लड़ाई किहे हो, बेमतलब का है। दिन दुनिया समाज गांव मोहल्ला टोला सब हंसत है, ई नाते भावा तू ऐसन बोलत है। अच्छा अम्मा, ई तू कहा थी? अबहीं तक 3-4 महीना बीत गया अम्मा यहाँ आए, हम पूरा घर का खर्चा चलावत रहे, तब तो हम नीक बनी रहन, तब तो नाई गौवा मोहल्ला हंसत रहा, तब तो तू कहत रही ना जाए, हमरे लगे रही हूँ, अब तुम्हें जाए के जरूरत नहीं है। अब आज कहते हो कि झगड़ा लड़ाई खत्म कर दियो और जाओ अपने घरे दुआरे, ओकर ई मतलब है कहे के? ई का अम्मा, कैसन उल्टा सीधा तू बात करत हो, नहीं समझ पाई थे। कौन मेर के है? मुंह देख की बात करत हो, उनके मुंह पे उनके वाली, मेरे मुंह पे हमार वाली। कि आज हमरे पैसा ना है तब ई मेरा बात करत हो तू, आय? पैसा रहा तब भले हम नीक जानत रही, आज हमार नौकरिया छूट गए तो आज हम बोझ समझे लागी, घरा के बोझ समझे लागी। अरे नाई बहिनी, तो का कहत है, काहे के बोझ समझी अपने औलाद का है? ऐसा ना कहा हमार बच्ची, बोझ बोझ नाई तू समझीता है। बस करो अम्मा, रुपया का कुल खेल है। हम जानित है कि जकरे पास रुपया है तका दुनिया चीनी, और जकरे पास रुपया नाई है तका नैहरो वाले नाई चीनी है। हम जान गए अम्मा, हम आजे का आज ससुरारी। अब हम यहाँ एक छिन नाई रहब, एक छिन नाई रहब। हमसे जौन गलती भई गई, हम जाइत अपने मर्दे से गलती के क्षमा मांग लिया। अब हम नैहर में कब्बो दिखाई ना परब, कब्बो ना दिखाई परब। तोरे सब अंदरे अंदर हम बोझ समझत रहे, घर के खर्चा पानी चलावत रहे, देखत सुनत रहे, तब नीक रहे। अब हमरे नौकरिया खतम होई गई, नौकरिया चला गा ना, तो तोरे सबके ऊपर बोझ बन गए ना। ठीक है अम्मा, ठीक है, कौनो बात नाहीं है। आज कम से कम हमार अखिया तो खोल दियो, अखिया तो हमार खोल दियो, हमार घमंडवा तो तूर दियो। हमरे कमाए के घमंड चढ़ गया रहा ना, तो ठीक है, जौन होता तो अच्छे के लिए होता, कम से कम यही बहाने हमार अखिया तो खुल गए। तब हम जाइत है अम्मा, जाइत है, हम अपने मर्दे हियाँ जाइत है। ए बहिनी, सुनो हमार बात, ना हम तोहार साथ दीत है, ना ही हम अम्मा के साथ दीत है, बस हम सिर्फ सच के साथ दीत है। ई बात सच है बहिनी, जेकरे पास रुपया है तेका दुनिया चीन्ही, और जेकरे पास पैसा नाहीं है तेका दुनिया नाहीं चीन्ही। हम अपने मर्दे से कहत कहत खियाए गएन कि जाओ नौकरी देखो, नौकरी चाकरी कहूँ लागे हियरो, लेकिन जब से बहिनी 2-3 महीना से तू बैठी हो, तब से अस्तिलान है कि हमार बहिनिया आई, हमार बहिनिया घर दुआरवा चलाई। ई न ते ना नौकरी ढूंढत है, ना ही कुछ काम धाम करत हिन। ये सिर्फ घर में घूम घूम सूतत हिन, सिर्फ केकरे भरोसा, सिर्फ तहरे भरोसा। जानियो, तो ही नाते कहित है, अपन घर परिवार देखो, अपन जिंदगी देखो, अपने लड़कन बच्चन के देखो, जा अपन सास ससुर देखो, तोहरा एक ठो दुनिया है जानियो। ऐसा अपन नैहरवा अपन जिंदगिया ना बिताए दियो। अकेले कष्ट बहुत रही जिंदगी जिए में, ऐसे सब अकेले नाई जी पावत। आजे नाई जिंदगिया खत्म हो जाई, बहुत लंबी जिंदगी है, बहुत लंबी, इतना लंबी है कि काटे नाई कटी। और अकेला इतना भारी लागे लागी कि फिर का कही, कुछ कहा सुनत नाई बैठत है। जब एका महसूस करबू तबे जान पइबू बहिनी। तो अबही समय है, अभी मर्दा तुहार राह देखत हुई, अभी जा सकत हू। तोरे घर का दरवाजा अभी खुला हुई, अभी बंद नाई भय हुई बहिनी। जाओ, और रुपया पैसा घमंड कब्बो नाई करे के चाही, नौकरी चाकरी घमंड कब्बो नाई करे के चाही। घमंड सिर्फ करे के चाही तो अपने मर्दे पे। हाँ, जो तोहार मर्दा रही, तोहार घरा दुआरवा रही, तोहार घरा दुआरवा बना रही, तोहरे रुपया पैसा आटी जूरी, तो वो लायक रहबू, तो तोहे सब चीन्ही बहिनी। आ अगर तोहरे कुछ घटी ना, दूसरे के दुआरी चली जा, कोनो चीज मांगे ना, तो तोहरे केहू ना कामे आई और केहू ना तुहे चीन्ही। चीन्ह के भी इनकार कर दी कि हट, ये हमरे घर का नाई हुआ है। एमे तोहरे महतारी के कौनो गलती ना है, ना ही तोहरे भाई का है और ना ही तोहरे भौजाई का है। ई एमे सिर्फ गलती है तो सिर्फ रुपया का है। जानियो, आजकल सिर्फ जेकरे पास रुपया है तेका दुनिया चीन्हत है, जेकरे पास रुपया नाई है तेका दुनिया नाई चीन्ही। जानियो बहिनी, अब ऐसा समय है, जाओ अपने घरे दुआरे लौट जाओ। हम बहिनी तुम्हें भगाई तो नहीं, तोहार खुद के डिसीजन हुई, लेकिन हम ये कहा परिवार है तो सब कुछ है, ना तो कुछ नहीं है, सब मिट्टी के सामान है बहिनी, सब मिट्टी के सामान। सही कहती भौजी, बहुत सही कही। आज हमार आँख खोल दी भौजी, thank you so much भौजी। हम अभी का अभी हम जाइत बाटे इनके लगे, हम माफी मांग लेब इनसे, गोड़े गिर लेब। हमार सास इतनी अच्छी कि का बताई कि हम सबका दिल दुखाए दिहन। सबके घर में झगड़ा बवाल हुआ था, हमार सास कहत रही इसे घर छोड़ के ना जाए चाहे, लेकिन हम केहू के बात नहीं माने। देखो भैया भाभी, तोहरो दोनों जन तो झगड़ा हुआ था, तोहरो समय मार फौजदारी हो जाता, लेकिन तू ना जाती ना अपने घरे दुआरे। ऐसा हम नहीं आवे करा, हमसे बहुत बड़ी गलती होइगा, हमसे बहुत बड़ी गलती होइगा। अब गलती के हम पश्चाताप करब, हम आजे गलती के पश्चाताप करब। हम जाइत है भौजी, जाइत है। अब हमें का ताकत ही तोरे सब, हमहू जाइत है इंटरव्यू के लिए। हाँ, एक जने हमें बुलाई नहीं इंटरव्यू दिए कती, हम जाइत है अपन नौकरी हियराई। हाँ। इतना का ध्यान से देखा था। हाँ, ई नाते हंसी है ना कि काहे कि बिटियो का जिंदगी बर्बाद हुआ रहा, अब बेटवो का जिंदगी बर्बाद हुआ रहा। ई नाते सास पतुआ मिलकर ऐसन चाल चला गवा कि बिटियो के जिंदगी सेटल होई गया, अब बेटवो के जिंदगी सेटल होई गए। हाँ, अपने अपने ठिया पे दोनों जने पहुंच गए।